सब्जी, खीर सब बनाए हैं। तोहरे घरे अम्मा ना जइहैं खाए, जानी कि नाहीं? अम्मा के हमरे घरे ओसरी है खाए वाला। अरे हे अम्मा, तू जायो ना, हम चली था बनावे, हमरन घरे खायो। काहे ना जइहैं अम्मा खाए? आय, अम्मा मइहाँ हमार हक नाई बाटे? आय, हम अम्मा के पतोह ना हुई, तू अकेले अम्मा के पतोह हुआ? चलो अम्मा, तू आज हमरन मइहाँ खाबो। अरे हे अम्मा, चलो, तोहे ताई बढ़िया पूड़ी बनाए हन, गरमा गरम छाने हन, और पनीर के सब्जी बनाए हन, खीर बनाए हन, और इनके यहाँ वही लेट है बनाए मइहाँ। देखो, गोहूँ बिचारत ही, तब गोहूँ पिसिहैं, तब जाए उनके पिसान होए कहूँ, तब ओका सनिहैं, तब बनइहैं, तब तू खाबो। हाँ? अरे चलो अम्मा खाओ। अरे अम्मा, जब बड़की जिज्जी इतना चिरौरी करत हैं, तो जाओ इनहीं यहाँ आज खाए आओ। और ला दियो अम्मा, तकिवा हम धइ लेई, और जाओ तू खाए आओ बड़की जिज्जी यहाँ। मारा मुँह तहार टूटिन जाए, जो हमार तकिया छुए कोशिश किहिउ तौ। अरे ये भतार काटा हमार तकिया छुइहैं। अरे हमें तकिया केउ हाथ नाहीं लगाए सकत, समझिउ? तो हे अम्मा, हे तकिया लिहरा, चलो खाना खाए लियो। हम ना खाबे मोटका खाना वाना, जानो कि नहीं? अच्छा ठीक है अम्मा, ना खाए को तो ना खाओ खाना, लेकिन चलो बहरा वही खटिया बिछाए हैं, अपन तकिया ले लियो, बैठाओ। हाँ तू चलो, खटिया बिछाए रहो, हम आए थे अपन तकिया लइके। अरे हम अपन तकिया छोड़ के कहूँ जाए नहीं सकी था, ना खाब उ चले, लेकिन हम अपन तकिया ना छोड़ के कहूँ जाब। हाँ? अरे राम हो, अतना गेम खेलन, लेकिन यक्कौ ना काम आवा, चली गई बुढ़िया। अरे हे मलकिनिया, लागत है अपन सबके दाल ही गले है ना। अरे दाल तो अपन सबके कहिया ना गली जात, लेकिन ये जौन बड़की जिज्जी है ना, उनके जाति नाहीं गले पावत, हैं? जैसे दाँव लगाओ, तैसे जरूर कहूँ ना कहूँ से आके टपक परती हैं। देखो नहीं आज कैसे टपक परी। अरे हे मलकिनिया, यह जाने रहो कि भौजी के हाथे में तकिया जाए से पहिले अपने दोनों जन के हाथे में यहाँ आवे के चाही, चाहे जवन मेर का है। अरे मलकिन, भौजी के बहुत तेज दिमाग है, वसे पहिले हम सबका कौनो ना कौनो दिमाग लगाए के तकिया हासिल कइ लिए के बाय। सही कहा था मालिक, अब की ऐसे कौनो दिमाग लगावा जाए ना कि तकिया गायब कइ दीन जाए। अरे हाँ रे मलकिनिया, लेकिन कैसा है, अम्मा तो 24 घंटा तकीवा अपने लगे राखत हई, कभो ओका दूर जाही नाई दियती, एकदम चपकाए रहत हई। सुनो, आओ एहलंगिया, कायम तोहरे बताई। अरे हाँ मलकिनिया, एकदम सही कहियो। समझ गए हो अच्छे से? अरे हाँ हाँ मलकिन, एकदम अच्छे से समझ गए। हाँ तो फिर ऐसे करे के बाटे जैसे कहन है। ठीक ठीक मलकिन। ओहो भौजी, आजकल पूरे गांव भरे मइहाँ तोहरे देवरान जेठान के चर्चा बाय। अरे ऊ कवन चीज के हो देवर जी? ओहो भौजी, ई बताओ कि तू देवरान जेठान काहे अपने बुढ़िया के तकियवा के ताई झगड़ा करती है ऊ? अरे देवर जी, यह तो तू जनते नहीं, अगर यह चक्कर बुढ़िया के तकियवा हमरे हाथे में लाग जाए ना, तो यह जाने लो कि हमार तो तकदीरे बदल जाए एकदम से। अरे राम, को भौजी, उ गंधौकी तकियवा तोहरे हाथे में लागे से कैसे तहार तकदीर बदली जाए? अरे देवर जी, यह तो तुम्हें पता नहीं है। उ कहावतिया कौन मेर कहा जात है, बंदर का जाने अदरक का हाल। कहो भौजी, वह तकियवा में है बुढ़िया तहार कुछ धरे बाटे का, जौन तू दोनों देवरान जेठान हरदम झगड़ा कइ लियत बाटू मारपीट? अरे तब और का, अरे वहाँ कुछ हुअत ना माल पानी तो हम दोनों देवरान जेठान बौरान रहन कि वही ताई कटन जो झन मचाइत। अरे जानत हो देवर जी। का हो भौजी? तनका यत्ते आओ तो बताई। समझा हो देवर बबुआ? अच्छा, तब ई बात बाय। अरे आओ ना तो का देवर जी, यही बात बाय। तुसे एक बात कही भौजी। बोला हो भैया। अरे भौजी, जब वह तकिवा में हमारा हिस्सा लगाए दियो ना, तो उ तकिवा हम गायब कइके तुहे लाइ के दइ देई। पूरा हो देवर जी, उ तकिवा हमें लाइ दइ दिया बाओ। हाँ हो भौजी, झूठ थोड़े ना बोलबै। तो चलो पक्का है देवर बबुआ, तू तकिवा लाइके हमें दइ दियो ना, तो हमार 20% तोहरा हिस्सा लगाइ देबै। चलो ठीक है भौजी, लेकिन गायब करवावे मइहाँ तुहू हमार साथ दिहो। अरे हाँ हाँ देवर बबुआ, काहे न देबे तोहार साथ। चलो फिर ठीक है भौजी। हाँ हाँ ठीक है देवर जी, लेकिन तनिका जल्दी किहो, नहीं तो कौन पता हमार देवरनिया ना बाजी मार ले जाए, हाँ, चुराइ ले तकिवा हमसे पहले न। अरे नाहीं नाहीं भौजी, नौबत ना आए, बस 2 दिन के अंदर तकिया गायब। हाँ? अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, अगर नाथ देखोगे अवगुण हमारे, तो हम कैसे भवसागर से लगेंगे किनारे। अगर नाथ देखोगे अवगुण हमारे। हाँ, फिर ई गंधौरी गंधौरी तकिया हमें देखाई पड़ा। हाँ, नहीं तो एका देखे रिस लागत बा, इतना गन्हात है। ला, एका उठाए बहाइन दे आज गंधौरी तकिया, हाँ। देखते खन उल्टी आवे लागत बा। ए बुढ़ंचा गंधौरी तकिया हरदम यही खटिया धरे रही है, हाँ, नहीं तो। हाँ, अब सही भवा है, 30-35 साल का ई गंधौरी तकिया यही खटिया पर यहाँ हरदम ये बुढ़ंचा धरे रहती हैं। हाय रे मोरी मैया रे, हाय रे बप्पा रे, हमार तकिया का जाने का होई गए। अरे हे बुढ़ंचा हे, कारण ना करे, हाँ? गंधौरी गंधौरी तकिया का ही कारण करे हैं, वह दे बहाय देना, धुरिया में परा है तार तकियावा। हाय रे मोरी मैया रे मैया, हमार तकियावा। अरे ये हमार तकिया। अरे हमार तकिया, तू हमसे बिछड़ जाबो तो हमार जीव निखर जाए। तू ही तो हमार जान है, परान है, ये हमार तकिया। अरे तू ही तो एक है हमारे जिया के सहारा, ये हमार तकिया। अरे जा तोरी मेहरारू के, राम राम सीताराम। अरे 30-35 साल के गंधौरी तकिया, भल तू अपने से सटाए रहती हो, चिपकाए रहती हो, हाँ? हमेशा वही कुआरा महिया बैठाए रहती है यू। हमरा तो इतना पितकोप लागत है ना, यह मना कहत है कि कहिया ई तकिया उठा लेके जाई, वही गड़हिया महिया बहाए देई। अरे हे बुढ़ऊ दहिजरू पूत, फूक दे बरी चापो जो हमरे तकिया के बारे में उल्टा सीधा कुछ बोलबो तौ। अरे छुई के तो देखो हमरे तकिया का यहाँ, हाँ, फूक दे बरी जाबो जुरतई तू। अरे बूढ़ा, का तकिया महिया हीरा मोती भरे है तू? अरे यही ताई दोनों पतोहिया हरदम लड़ा करत बाटीन। अरे बुढ़ऊ, यहाँ कौनो हीरा मोती नाई भरे हैं, खाली हमार तकिया हुआ है। काहे हम छोड़ी आपन तकिया, बताओ काहे छोड़ी? अरे बूढ़ा, जौन तू गंधौरी तकिया लइका सबका बिस्तरा खटिया गंधुआवा करती है ना, बिहान दे देबे पतोहियन के यहाँ, एका धुआ डरी हैं। ए, तू रहाई दियो केहू के दिए ताई, हाँ? हमार तकिया ऐसा रहाई दियो, हम आपन तकिया ऐसा लिहा रहबै। तो बूढ़ा, तू एका तकिया ऐसे रहाई देबो ना, तो एका फूक देब एक दिन बरी जाए। अगर हमरे तकिया के हाथ लगायो बुढ़ऊ, तो फूक देब तुहिन बरी जाबो। ई तकिया के चलते बूढ़ा तोहरे लगे हमार बैठक मन नाई कहत बाटे है, गंधौरी गंधौरी तकिया लिहा। हाँ, हाँ, बुढ़ऊ, हम तरसे ना है तोहरे लगे बैठक ताई, हाँ? हम कहियो बलाई थे तुका कि आओ हमें लगे चपक के बैठो, हाँ? नहीं तो। ए बुढ़िया बैठ, हाँ, अपन गंधौरी तकिया लइका है। बुढ़ंचा नहीं तो हम जाए तो चला जाब यहीं से। जब देखो तब सब जने हमरे यही तकिया के पाछे परा रहत है, ये बुढ़उआ और इनका पतोहिया दोनों, है नहीं तो। ये हमार तकिया रानी, केउ हमरे तकिया पे हाथ लगाए देखा ना, ओका फूक दे वही लागे तो कहे का। इतना हम जुगाड़ लगाई थे माई का तकिया पावे ताई, लेकिन माई है कि एको मिनट ताई अपन तकिया नहीं छोड़त बा। हमें तो लागत है कि वही तकिया के जाती हमरे घर में कहियो न कहियो एक ठो मर्डर जरूर होए। हाँ? चाहे हमार मर्डर हुआ, चाहे हमरे भौजी के मर्डर हुआ, चाहे हमरे मेहरारू के मर्डर हुआ, लेकिन मर्डर जरूर केहू ना केहू के हुए। अरे फुरे कही थे भैया, यहमे जरूर हुए हमरे घर मा। अरे हमार भौजी सोचत है कि हम तकिया पाए जाई, और हम दोनों जने सोचत है कि हम दोनों जने तकिया पाए जाई, तो यहमे तो जरूरे हुए ना। अरे हमारी माई रे माई, ई खेतवा में खड़ा होके तू का करत है हो? खेतवा में खड़ा होके तपस्या करी थे, तू करबा तपस्या? आओ दोनों जने यही खेतवा में बैठ के तपस्या करा जाए, आओ बैठो। तो कहा तपस्या करे से तकिया मिल जाए का? तो का करी अब, तुहिन बताओ हम का करी? अरे जानत है हो, बड़की जीजी तकिया हड़पे में बाझी हैं, तो चलो हम दोनों जने उनसे पहले हड़प लीन जाए तकियावा। अरे हाँ रे मलकिनिया, तू एकदम सही कहती है, चलो। अरे बहिनी, गबरू देवर तो वही दिना बहुत बड़ी बड़ी हाँकत रहे कि मिनटे में तकिया गायब कर दिया भाई। और आज 4 दिन होई गवा और गायब नहीं कर पाए तकिया। अरे लाओ बहिनी, फोनवा लगा के तनिका देखी तो। 9771750025। हेलो, हाँ बड़की भौजी, और हो भौजी, ठीक ठाक ही हयू? अरे भैया, भुलाई गयो का? कहो रहा कि तकिया गायब कर देबे जो हमें तू 20% के मालिक बनाई दिया बाओ। तैका का होई गयो, सोई गयो भैया? अरे भैया, तकिया तो नाई गायब हो, लेकिन तू जरूर गायब होई गयो। अरे भौजी, तू तोहरे घर में हलके हम कैसे तकिया गायब करी? तू गलीवा तक लेके आओ, ओकरे बाद में हम तकिया गायब कर दियब। हो देवर बबुआ, जो तने आसान हुआ ती तकिया गलीवा तक लावे कही है, तो हम अपने ना तकिया गायब कर दी, का अगर हम तुसे कहित। ओहो हड्डी भुजाऊ, जब हम घरा में से तकिया निकाल लेबे तो तू का का करे दियबे तकियावा? अरे भौजी, हम ई नाई कही त बुढ़िया के हथवा में से तकिया छोड़ के हमें लायक दे दियो, ओकरे बाद में आगे हम समझ लियब। चलो ठीक है देवर जी, हम कोशिश करीत है, हम तकिया घर में से लेके निकलब और तू गली में से लेके भाग लियो जल्दी से। ठीक बा भौजी, तू हाली से तकिया लेके आओ, हम गली में ठाड़ हैं। चलो ठीक है, तू गली में ठाड़ हो, हम तकिया लेके आइत बाय। आज तो बहिनी हम बूढ़ा तकिया गायब के तब्बे दम लेबे, आज उनके खजाना मलकिन हम होइन जाब। अरे बहिनी, यह जाने रहो कि बुढ़िया बहु खजाना धरे बा यह तकिया मैया, हीरा मोती सोना चांदी। जब आज बहिनी उ तकिया हम पाई गए ना, तो माला माल होई जाब, माला माल। चली बहिनी, हाली से चली, हमार देवरनिया देवरवा धावा मारे, उससे पहले हम धावा मार लेई। आज तकिया उड़ाइन देई हम। जय जय हो बजरंग बली, जय जय हो बजरंग बली, जय हो काली माई की, आज मिल जाए बूढ़ा के तकिया। अरे बहिनी, आज केउ घर में हइयो नाई है, तो लाओ तकियो यही भुइयां में धई के और जाई पनिया हम पी आई। अरे बड़कियो चली गए है खेते और छोटकियो गई खेते, और दोनों हैं तो हइये नाई, तो कौनो खतरा नाई है। लाओ यही धई के और जाई पनिया पी आई, बड़ी देर से हमरे पियास लाग बाय। अरे हे हो, ई बड़की जिज्जी कहाँ गए रहीन? पता नाई रे मलकिनिया, हम नाई जानित बाय। इस तो नाई कहूँ बड़की जिज्जी अपने सबसे पहले तकिया गायब करे के चक्कर में यहाँ हईन। अरे हाँ रे मलकिनिया, हमहू के यह लागत बाय, कैसे बड़की भौजी बहुत चालाक है, इनके कौनो ठिकाना नाई बाय। अरे मोरी माई रे माई, हमें देखते कान का हमार देवर देवरनिया फुसुर फुसुर करे लागे, कहूँ हमसे पहले तो नाई तकिया लुटवे है ये दोनों। लेकिन मोटका जिज्जी के होते हुए ये दोनों जने तकिया तो नाहीं लूट पइहैं बहिनी, चाहे देख लियो, तकिया तो हमहीं लूटब। हाँ, जीतेगा वो जिसमें है दम, तुझ में है दम या मुझ में है दम। चली देखी बहिनी, बूढ़ा कहूँ निधर के बैठी हुइहैं, हाली से झपट के तकिया लेके भाग लेई। हाँ, नहीं तो का बहिनी, सब जनी ताक के रह जाए। अरे मोरी माई रे माई, मिल गए तकिया, मिल गए। अरे तकिया लाई गई बड़की जिज्जी, लाई गई। अरे हाली से छुअर रे मलकिनिया, छुअर। अरे छुअर मलकिनिया, हाली से छुअर। अरे मोर माई रे माई, कुल भतार काटे हमार तकिया लिहा भागी हईन। अरे बहिनी, बुढ़िया आई के, चली हाली से भागी। अरे मलकिनिया, हाली से जा, भौजी भागे तकिया लइका। खदियार हाली से भौजी कहिया, पकड़ मलकिनिया, पकड़। अरे माई रे माई, अरे रमवा हो, तकिया लइके कुल भाग गइन हमार, अब हम का करी? अरे हे बुढ़ऊ, बुढ़ऊ कहाँ गयो? अरे हे बुढ़ऊ, यहाँ आओ। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। आगे यह वीडियो में का हुआ, एका जाने खातिर एका अगला भाग जरूर देखियो, यानी कि पार्ट 3। हाँ भैया बहिनी लोग, तो एका जरूर जानेव कि हम वही तकिया में काव धरे हैं, जौन एक इतना मार हुअत बाय। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आप सबका ई वीडियो देखे के लिए, यह वीडियो कमेंट करे के लिए तहे दिल से धन्यवाद।